ई देखिया बहिनी, ई देखिया ललका के, जब हम अपने भैंसी खातिर आई पानी भरे कि अपने भैंसियन के चली पानी सानी डार देई, तब ई ललका बहिनी, तब ई ललका बहिनी एक झउआ बर्तन टांग के छितराई के बैठ जइहें लइके। एक दिन का होत एक दिन का, तीसो दिन का इहे काम बा, तीसो दिन का इहे करथाना बा इनकर, इहे तीसो दिन का एकदम से अपन पेशा बनाई लिहे बाटिन। जब हम देख लेई बाल्टी लइके आवती बाटिन दखिनहा पानी आने, तब लाए के घर में के जतना बर्तन रहे टंका दुआर छितराए दे। दिन भर इहे टंका छकाई के लइके रहइले, जैसे कर दादा आके गड़वाए बाटे। हे ललका, बर्तनवा एक ओर हटावा, हमहू पानी भरे के लइ जाबा। हमार देखती बाटू, गोरुआ बछरुआ भा भा चिल्लात बाटू पियासी के मारे। जब तक हम माजी ना लेब, तब तक ना हटाइब। तो चाहे गोरुआ बछरुआ भा भा करे, चाहे जवन करे। जब बर्तन माजे बैठे, तुहू देखती रहलू, लखती तकती रहलू, तब आवैलू पानी आने। का रे ललकी, तै जब हम देखैली, तब तै बर्तनवा लइके बैठ जाइली कि हम रे? हे दखिनो, थोड़ी आपन जबनिया संभार के बोल्या, हमें रेरी ओरी मार के मती बोल्या, हमें टुकार के तो बलाया मती, जान लिहा, नहीं तो हमहू बरेरियावे लगबे। तोहरो तो घर में टंकी बा, ई ना कहबू कि अपने टंकिया पर से भरी लेई, सोचती होबू कि टंकिया मन का पानी ओराइ जाई, तो का टंकिया मन से निकारी पनिया? ए ललकी, तोरे टंकिया मन का पानी ओराइ गल का? टंकवा दिना भर छकाई के बैठल रहली, 4-4 घंटा नहाइली, रगड़ी रगड़ी पता न कान कवनी मिले। त का करी, नहाई धोई न तोहरे डेरी के मारे, तोहरे तनी बड़ी डेरी धइले बा, जैसे अपना 6 महीना ना नहातू। पता न कान कैसे जिए लू 6-6 महीना ना नहातू। चलू हाँ, तोही रोज रोज नहाई के फुलवा रानी बेलवा रानी बनी जो, हम ना फुलवा बेलवा रानी बनाई के बाय। हाँ, हम तो फुलवा बेलवा रानी हइये बाटी, ओमे कौनो कहाई के बाय? पनिया भरा दिया ललका, नहीं तो कुल बर्तनवा आज उठाई के झटक देबे, पता ना चली एको बर्तनवा कहाँ गयल। हाँ, हाँ, दखिनो, बर्तनवा तू पहले झटक के देखावा, तोहरे में जो औकाती हो। औकात का बात ही करत बाटी, जैसे झटकबू बर्तनवा ने, वैसे झटकी के तोहरो पता ना चली। हमें ऐसे वैसे नहीं जानिया। तोरे टंकवा है, त टंकवा गड़वले बाटी, छकाई के रोज रोज बैठल रहइली। यस लगा तोर दादा गड़वले बाटे टंकवा, इतना रोब देखावली लइके छकाई के बैठल रहइली, छकावना तोर बाय। हे दखिनो, हमरे बाप पे जाया मती, हमार बाप ना गड़वले हन, तोहार बाप गड़वले बाटे। रोज रोज इतना आई के रोब देखावैलू, हमें बर्तन माजे के नरक मचाए रहैलू। कहाँ जाई बर्तन कुर्तन माजे, तोहरे डर के मारे हम बर्तनवा माजब छोड़ देंगे। तै नरक मचौले है कि हम नरक मचाए बाटी? तै हमें पानी ना भर देती कि हम तोके बर्तन ना माजे देत बाटी, त हमें कहियो पानी भरे देली? रोज बहिनी रोज कही है इन्हन का धारा बाय, जैसे ना कटहिया बिलरिया दोनों रहनी लड़ैनी अपने में, वैसे इन्हन टंका खातिर रोज कटहिया बिलरियन की नहीं लड़ैनी। सरकारी टंका खातिर इतना झगड़ा करती बाटी, बर्तन रोज फैला फैला बैठी जाइली अपन गोड़ पसारी के। हे दखिनो, ई जमीनिया में केकरे गड़ल बा टंकवा? ई तो हमरे जमीनी में गड़ल बा टंकवा। हे ललका, हम ना जानी त का टंकवा कहाँ गड़ल बा? ई तोहरे जमीनी में ना हमरे जमीनी में है, ई आबादी में गड़ल बा, जनलू? लड़ा तन्ने खूब लड़ा, हम यही अड़वा से रोज रोज देखिला, हम बहुत मजा मिलल, कुल झगड़ा कह के रही जानी, कुल मोड़ फुरावल कहियो करती ना है। हटैबी कि ना ललकी बर्तनवा? ना हटाई बर्तन, ना हटाइबे, चाहे जे आज जुआ जाए, चाहे आज ब्रह्मा परघट काहेन होइ जाए, बर्तन त ना हटाइब हम, चाहे जवन आज होइ जाए, चाहे थाना पुलिस अदालत कुछ भी होइ जाई। हाँ त ललकी, अबे त हमार परकोप देखे कहाँ बाटी, अबे यही जुल्फिया न उखाड़ के ही टंकवा में लड़ा लड़ा फोड़ देबे। त हाँ, ई ना समझले रहा दखिनो, तोहरे तनको कम कमजोर ना बाटी, हमरो भगवान हाथ गोड़ दिहे बाटे, हमहू टंकवे में लड़ाइब तुहे। तै का सोच लेही ललकी कि हम तोसे डराई जाब? आज चाहे आर कह देब, चाहे पार कह देब, चाहे इधर घाटे, चाहे उधर घाटे। अब देश का तो नंगिन बटली बाटू, का करबू? तोहसे पूरा गांव, गाड़ा, टोला, मोहल्ला सब परेशान बा, जतनी नंगिन तू बाटू। तोहार मुंह पिराला हो जब तक तू झगड़वा ना करतू, जुट्टा से झगड़ा करे वाली बाटू। देखत हो बहिनी लोगन, तोहला लोगन बतावा, हम झगड़ा करत बाटी कि झगड़ा करती बा? ई टंकवा पे छकाई के लइके बैठली बा ने, हम पनिया ना भरे देती बा। देश का तो नंगिनिया इहे भइली ने। ऐसे तू ना मनबू दखिनो, जब तक खाए वाला प्रसाद ना पइबू, तुहे प्रसादवा चिखावा ही के परी। हमहू झगड़ा करत करत तोसे रोज तंग होइ गल बाटी, दखिनहिया करौछी भुजैल की दलिदरवा घर के। हे कौन दलिदरवा घर का बारे? हम दलिदरवा घर का बाटी, ता दलिदरवा घर का बाटी। आँखी धोई के कुछ देखा लेना बाटी। आइली बाटी जब से ससुरे में आँखी धोई के देखा लगली, तब से तोरे सनपात चढ़ी गयल बाय। हाँ, हाँ, तोरे मर्द कमाई लिए तो धरत बाटी ने, तो सनपतवा चढ़बे करी। हमें तो बहुत निक लगत बा इन्हन के झगड़ा देखी के, हमार करेजा जुड़ात बा इन्हन के झगड़ा देखी के। आ टंकवे फोड़ फाड़ के फेंक देब उखाड़ के, न टंका रही न छकाई के लइके बैठी कवनो। फेंक दे, फेंक दे दखिनहिया फोड़ के फेंक दे, बलावत बाटी अब हमहू 112 नंबर के। टंकवा पुरान होइ गयल बा तब नया गड़ी। पनिया के तही के ढेर दरकार लगाला, बिर लोगन के का लगत बाय, आज ऐसन झगड़ा पेन्हे के टंकवा फूटि जाई? चला देखत बाटी आगे का होला, फूटाला कि ना फूटाला। मोरे सैया जी दमहवा खोखत आवेला, बिड़िया पियत धुआं उड़ावत हो खोखत आवेला। मोरे सैया जी दमहवा खोखत आवेला। ई का दखिनहा ललका चाची के जब देखा तब झगड़ती रहिहैं, जब देखा तब झगड़ती रहिहैं, हरदम हरदम झगड़ा करिहैं। हो देखिला बड़की मोरी अम्मा की जहाँ झगड़ा होई दुई मेहरारून के, वह झगड़ा बड़े ध्यान से सुनी और झगड़ा सुने पहिले पहुँच जाई। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा। चुप रह रे कलुआ, तोके भगवती माई लइ जो, देख ने दुनो कैसे झगड़ती बाटी, खाली झगड़ा सुनी ही चुपचाप तमाशा देखू। का हो ललका दखिनहो चाची, लोगन एतना झगड़ा करे मस्त रहा ना, यारी बगली ना देखी पावता। का रे कलुआ, त मोरे ऊपर झगड़ा लगवइबे का रे? आ? अब तोके नारायणी कटौन उठाई के पटक देबे नहीं, छटक जाबा यहाँ से। ई कवन आदत है तोहार, हमार बड़की जीजी, कवन आदत है तोहार? आड़े आड़े तू जौन लुप्पी छुप्पी खेलैलू, एनकर ओनकर लुप्पी छुप्पे झगड़ा सुनैलू। गलती बड़की अम्मा का ना बा दखिनहो चाची, गलती तोहार लोगन का बा। जहाँ होई तहाँ लगैलू झगड़ा करे, त का करी केहू, तिसरका सुनबे करी। कोहो हमार बड़की जिज्जी, हमने अपने में झगड़ा करी, चाहे लड़ाई करी, चाहे मारपीट करी, तू काहे होइलू आड़े से सुने वाली? देखत है बहिनी लोगन, आपस का झगड़ा छोड़ के कुल लगनी मोरे ऊपर झगड़ा करे, मोरे ऊपर कुल जुटि परनी है, अब का करूँ मैं? हाँ त बड़की अम्मा, तिसरका मनई त बेकार होने, त का करे तू झगड़ा सुने आई रहलू है? कोहो भतार काटिउ ले ले, तोहार लोगन के डर के मारे अब रहिया पर का आना जाना छोड़ि देई, आपस का झगड़ा छोड़ि के लगलू हमसे झगड़ा करे। त कोहो हमार बड़की जिज्जी, तू रहिया धइले जब जात रहलू है, त हमने दोनों झगड़ा करत रहनी है, त तोहरे ना सुनात रहल है? तुहे ना छोड़ावे के, तुहे ना चुपियावे के, तुहे ना मना करे के, काहे झगड़ा दोनों हम करत बाटा? हे देखिया, दोनों नानी झगड़ा करती रहनी है, आया गोरे नी तिसरका के हयावे छोड़ावे। कलुआ का भला हो भगवान भगवती माई ओकर जीव जांगर बनावले रहे, अगर उहे आए के नहीं बतावले हो त हमने जाने ना पावले होइत, आपसे में कुलिन करे होइत झगड़ा मारी कचाहिन यही। त काहे करत तोन्हने झगड़ा लड़ाई मारी कचाहिन, तोन्हन के मना के करत बा, तोन्हन के रोके के आवत बाय? हाँ, हाँ, मोटकी भैंसिया, त तो मनावती होबी कि दुनो आपस में कटी मरी जाए, लड़ाई झगड़ा कई के, अकेला रहो छकाई कुसर पसर के। भतार काटिउ ले ले, जब आपस में ना निपटी पइबू त हमरे केहने आवैलू, हमरे दुबारा किहन, जानेलू मोटकी भैंसिया ना झगड़ा कर पाई, तब हमरे ऊपर आवैलू बाजे। दुनहुन बाटा टक्कर के, न तोसे उ कम बा, न ओसे तै कम बाटी, त तोन्हने दुनहुन में ना निपटउवली होले त हमसे आवैलू निपटे। कहो दलिदरवा के नानी दखिनहो, तू रोज आवैलू टंकवा पे मीटिंग करे, पंचायती करे, तुहे काम धंधा ना लौकत, काम धंधा करे के मारे या पंचायती में बाझी जाइलू। खाली अठी बल्टा उठाई के लेके चली अइबी टंका पे पानी भरे के बहाना, आई के अपने दीदी बहिन से पंचायत करे लिए। कब से गोरू बछरू भाँ भाँ चिल्लाए के कुल मर जात बाटे खूटन पे। हे बूढ़ा, अब जान लिया जतना देहिया मन का गुस्सावा बा ना, तोहरे ऊपर बारी जाई, नहीं तो चली जाया। रोज रोज पानी भरे आइला, रोज रोज झगड़ा कुली करैनी। आइल बाटू तू पंचायत लौकती बा, पंचायत करत बाटी। तोहरे आजकल ढेर लौका लगल बा, ढेर सुनाए लगल बा बूढ़ा। कवन है झगड़ा करत सरकारी टंकवा खातिन, कवन है ना पानी भरे दियती? उहे एक ठे जो ललकी सपुतिया बा, उहे रोज हमसे झगड़ा करैले, उहे रोज झगड़ा करैले। जब पानी भरे आइले तब बर्तन लेके टंका बैठ जाली, हमें पानी ना भरे देती। कहो ललका नानी, हमरे पतोहिया के रोज रोज तू परेशान करैलू, पनिया ना भरे देतू, दहेज में लइके आई रहलू टंकवा। हे बूढ़ा, हम तो ना टंकवा लइके आल रहनी दहेजे में, तू लइके आई रहलू दहेजे में टंकवा। देखलू बूढ़ा, देखलू न कैसे पट्टा जवाब देहले, ऐसा पट्टा जवाब देले, केहू छोट बड़ा की इज्जत कदर ना करती, ऐसा पट्टा जवाब देले ई लड़की। रोज रोज झगड़ा ते अम्मा बढ़िया बा, 15-15 दिन खाइन टंकवा वसरी पे बन्हाए द्या, 15 दिन उ कचारी धोई नहाई, 15 दिन हम कचारब धोई पानी भर के लई जाबे। हम तो वसरी वसरी पे ना मानब, तू वसरी बन्हावे के बात बन्हावा वसरी, 15 दिन ना आया, हम तो रोज रोज आइब धोई बन्हाब कचारब, का करबू हमारे? अपने मन का त ढेर होई गइली बाटी, आ? त अपने मन का ढेर बहा छुट्ट होई गइली बाटी। ललका चाची मान जा, रोज रोज झगड़ा करत का तुहे निक लागला का? हाँ, हमें रोज रोज झगड़ा करत का निक लागला, हम ओसरी ओसरी ना बांधबे। हाँ, त ललकी ओसरी ना बांधबी, जब हम पानी भरे आइब, त बर्तन उर्तन लइके ना बैठे के बा, हमें पानी भरे दिहे इज्जत से। बैठबो करब, का करबू हमार? देखती हऊ अम्मा, अपने ढिठई कैसे गावती बा, केहू के एको बात ही मानती बाई, खाली अपने वाली पे उतारू बा, खाली अपने वाली गावैले। चलू रहे दे बच्चा, बिहान पंचायत बटोरी, तब वही फैसला होई। हाँ, हाँ, जा पंचायत बटोरी लिहा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।